यू लड़िका हमार अतना बिगड़ गवा है कि कोई काम धंधा नाहीं कइ सकत है। घर मा परा परा हर चीज यू मोबाइल द्याखा करत है। आज इनका लाठिन तूर द्याब जाए के यहाँ। तो दे देखो, परा सोए रहा, इके पास कोई काम धंधा नाहीं है जो काम कइ ले जाए के यहाँ। यू दे देखो साला परा सोए रहा, रे लौंडी का। उठ, चल, उठाओ ना, अबे तुम्हें लाठी मारब, सीध हुई जियो। यू दे परा सोए रहा, जाओ भैया, कहूँ 2 रुपया काम करो जाए, बम्बई निकर जाओ, पैसा कमा के लाके देओ तो भैया अच्छा से डरवाए ले घर पर। तुम बुढ़ाए गए और चिड़चिड़ाना तुम्हरा खतम नहीं होइ रहा है। मरेन चक्कर में हम कहूँ जाइत नहीं है, तुम हमरे ऊपर चिल्लावा करत हो। मोरे चक्कर में काहे नहीं तू जात है कमाए? अरे तुम नहीं जानत हो अब्बा, तुम गए हो बुढ़ाए। हाँ। और जो है खानदानी सब सियासत चलत है और हम चले गए भैया से ने। हाँ, हाँ। और तुम्हारी जो है नट्टी दाब दे और लगा ले अंगूठा। हाँ। और जमीन जो है कर ले हैं अपने कब्जे में, हम यहाँ घंटी हले। हमका उल्लू बनावत हो, हम साले नहीं के, सब जानी देन तुम्हारे। वो जौन भुरंटी है गाँव में यहाँ, तुम उके आशिकी में परे हो, तब है घर छोड़ के नहीं जाते हो। और हमका बतावत हो बचा रहे हैं, जाओ ना बे, तुमका बताए, जाओ अब भैंसी खातिर चारा ले आना, छोड़ा के बाद भाग जी। जा। तुमका अब्बा सब भड़कावत हैं, तुम उनके सबके कहने चलो। जाओ ना बे, बतइबे, बतावत है, तुमका नट्टी दबाए दिया है। तो कही यार, काम धंधा चलो, को ढूंढा जाए यार। नहीं, सही बात है अब्बा, हमरे बहुत परेशान है, कहूँ कहे काम वाम करो। तुम्हरे जैसे गरीब आदमी काम धंधा यहाँ गाँवन में अगर करी न, तो भैया गरीबे रह जाई, अमीर कबहू नहीं बन पाई है, सपना सपने रह जाई। तो भैया, कौन खजाना ढूंढ ले, कहाँ डकैती मार ली, बताओ। हाँ, चोरी चकारी करे लागी तो। ये चश्मा देख रहे हो, 5000 रुपये का है। देखी। देखो। अरे, ये दे छिनाए लिहिन यार। सुनो, तुम हमरे साथ चलो बम्बई। बम्बई में यहाँ जो एक साल हम करोड़पति ना बना देन तब कहो, और तुमहू चलो हमरे साथ बम्बई, हीरो बना देब, हीरो। हीरो? हाँ। पिक्चरन में? पिक्चरन में हीरो जौन सलमान खान, शाहरुख खान है, हमरे साथ उठत बैठत हैं, हम खुदे हीरो बना दे हुआ, सब हमका जानत हैं यार बम्बई में। अरे यार, तुम तो यार बहुत पहुँचे हुए हैं, तुम चलिहो? हम यार। ये अगर चले तो हमहू चल दी। ई नहीं जी हैं तो का तुम नहीं जी? चलो, तुम्हारे का टिकट हम करइबे, ट्रेन से नहीं ले चलब, जहाज से नहीं टिकट करइब, जहाज से चलो, जहाज से आओ। कौन, पानी वाले जहाज से? अरे उड़े वाला यार जहाज। उड़े वाला, वो जो ऐसे उड़ते हैं। वह से मैं बे करे हन, अब हम लखनऊ में उतरे रहन। उम्मा चक्कर आवे लागी यार, हम एक दिन अरे, बैठे रहन। तुम अबे तो बहुत महंगा टिकट होत हुए 10-15 हजार रुपया, अतने रुपया कहाँ रखे हैं? अरे हम करइबे यार टिकट, हुआं टहलइब, खाना खर्चा सारा हमार, हीरोइन से मिलवाइब और तुम्हार शूटिंगो हुआं करवा द्याब। वो पिक्चर में काम हीरोइन के साथ मिलवाई हो? हाँ, और का, हमरे घर रोज आती हैं यार। अरे तुम यार। चलो जहाज में यार। चलो यार। हम यार, अरे, ये बताओ, बम्बई में और का का देखे वाला है? हुआं जो सबसे बड़ा होटल है, का कहा तुका, ताज होटल? हाँ, सुने हन यार। ताज होटल में तुमका खाना खवइबे। तो यार चलो, तुमहू चलो। जहाज में तुमका खिड़की में बैठा रहे, खोल जहाज एक शीशा, हुआं टहलत आयो। अयो, तो यार, बढ़िया है। जब खर्चो ही उठा रहा तो तुम चलो यार। सोचित है ना, देखा ये बाप से बात करी। बाप तुम्हारा अरे यार, ई ना जइहैं, तुम चश्मा हमार लाओ तो ना महंगा, तुम हमरे साथे चलो, तुमका जो है हुआं कपड़ा दिवा देब, हुआं तुम हमरे रूम में रहे, ठीक? तो खर्चा पानी सब उठाइयो हमरा? सारा खर्चा पानी, 50,000 रुपया महीना देवई। तनखा? हाँ। अरे यार, तो बन जाए यार। 50,000 रुपया यहाँ साल में नहीं कमाते हुए, हुआं महीना में चला यार, तुम हो। तुम अबकिल चले जाओ, आए दोबारा लौट के हैं तो फिर हम चला। इनके चक्कर में ना पड़ो यार, तुम चलो आओ। चलो फिर तुम हमका ले चलो यार। हाँ। चलो यार, हमरे साथ आज ही चलो, तुमका जहाज सने लइके ना चलेन तो बताओ। तो के? हाँ। कपड़ा उपड़ा ले ली? कपड़ा तुम पूरा बैग पैक के लो, का करी हो यार, हुआं तुमका हम नाय खरीद द्याबे। अरे नहीं, कुछ तो डाल लीजिए, गठरी बांध ली। चलो गठरी बांध लो, आओ। आओ चलो। लियो भैया, देखो, ये जो हम गठरी बांध लेहन माए, देखो, दुई जोड़ा बुशर्ट रख ले हन और एक पैंट रख ले हन, और बस चलो, चला जाए। तुमहू यार पक्के देहातिन हो, गाँव में रह रहे, सब देहातिन सिखत हो। और का हम बांध के ले चली कपड़ा यार? बैग ले चलो यार, झोला में यहाँ हुआं। अरे हो तो यार, लाए दो कोई झोला वोला। चलो, हम अपन बैग लाके दे रहे हैं तुमका। तो लेके आओ, फिर तैयारी करी, फिर निकला जाए। तुम तो फिल्म के चक्कर में नहीं पड़े हो, बढ़िया है तुमका, अब है जहाज से ने उड़ाए ले चलब बम्बई। हाँ, तो जहाज में भैया डर तो ना लागी? अरे डर का लागी, तुमका इधर बैठा रह, जिधर से ने झांकत जाओ खिड़की तरफ। अरे यार, पहली बार जे जहाज में डर लागी यार। ना, नहीं, तुम भैया सही करे हो कि हमरे साथ बम्बई चल रहे हो। गाँव में यहाँ कोई जहाज में आज तक बैठा है? तुम जहाज में बैठ के चली हो हमरे साथ है। के भैया? हाँ। हम यूं पूछित रहे। बताओ। जैसे जहाज में बैठे न, हाँ, हाँ, हाँ। तो ओ पेट खराब होइ गवा। हाँ। तो झाड़ा कैसे करिबे हुआं? यार हगदू, तुमहू झाड़ा के चक्कर में परे हो। झाड़ा जो है, हुआँ एक झोला दिहा जात है। अच्छा। ओमे कइ लेव और खिड़की खोल लो, नीचे भक्क से फेंक देव। छी, छी। तुमहू हुआँ यार। कोई खोपड़ी परी, फाट जाने, अरे। तो बिल्कुल सत्यानाश होइ जी है। तुमहू सुनउ। हाँ। बम्बई चल तो रहे हो, हाँ। हुआँ कोई लड़की मेहरुआ निकरे, हाँ। तो उनके पे हाँ नजरे न डारेउ भैया। अच्छा। बहुत खतरनाक आदमी हैं। अरे तो तुम बताइ देहो तो हम ऐसे चलब, ऐसे। ऐसे न चलो यार, लेकिन जो है तुमका हम बम्बई ले चलब, पानी पूरी खवइबे, समंदर में नहवइब और हीरोइन से मिलवइबे तुमका यार। अरे तो मजा आई भैया। तुम मजा का, तबे तो तुमका बम्बई लेके चलेन, तुम्हार जिंदगी न बदल देहेन तो बताओ। अरे भैया, हमका तुम्हरे ऊपर भरोसा है, ई तुफैल नहीं गए हैं, इनके चक्कर हम कह रहे, इनहू चले, इनहू पैसा कमाए लेहैं, और का। जिंदगी भर तुम अगर हमार नाम ना लेहो, तो बताओ तुम हमसे। नाही भैया, हमका तुम्हरे ऊपर भरोसा है पूरा, और का। आई, जल्दी जल्दी चलो ना, जहाज जे उड़ी, हम सब हियाँ रहि जेबे। तुमहू यार हगदू देहाती के देहाती नहीं हो, जब तक हमका तुमका बैठार नहीं ली जहाज, हाँ। तब तक जई नहीं। अमीर आदमी खासियत या होत है। अरे दादा रे दादा, कहो जान बचाए के बम्बई से ने वापस गाँव आए गेन। हाय दादा रे, कोई देख ना पावे ने। अरे, का हगन, का हुआ? अरे भैया, अब कुछ नहीं, बम्बई से बस अबहेन वापस आए रहेन। यार, अबकी हमको लिए चले यार। अरे यार, तुम हो यार, तुम ना जाए बम्बई संबई। ना अरे, अपना वहाँ माल काट यहाँ है खूब। अरे माल का हुआँ काटन, हमरे ऊपर जौन बीती हमहेन जानी थी भैया। अरे, ई तो लगा रहत है हमको, अजीज आ जी तो हमहू जइबे यार घूमे। ऊ का हुई सुअर के हरामखोर करा नाम ना ले ले। काहे, काहे रोए काहे रहे हो? अरे भैया, हमसे कहिस भैया बम्बई चलो, तुम्हरी नौकरी लगवा देबे, 50,000 रुपया महीना। हम कहेन भैया, इससे बढ़िया का? हाँ। कहिस टहलाइब घुमाइब, होटल में टहलाइब, बड़ी बड़ी हीरोइनन से मिलवाइबे भैया, नंबर 1 का फराडिया 420 हमरे साथ अतना बड़ा कांड करिस, तुम देख लेहो तो बेहोश होइ जइहो। का कर दिहिस? का कर दिहिस? ए, युद्ध कर दिहिस। तो सही तो है, ऑपरेशन तुम्हरा करवाए दिहिस, बढ़िया तो है। ऑपरेशन? हमरी किडनी निकाल के बेच ली थी है। यू कहो भैया, बस जिंदा कहो बचिया न, जान बचाए कि हाँ, 2 दिन भैया बदे प्लेटफार्म पर हुआँ भूखे रहेन, फिर कोई तरीके से ट्रेन में घुस के, लैट्रीन में घुस के, पता नहीं कैसे हम हियाँ भूखे प्यासे भैया पहुँचे हैं। भैया सही करे हो, आए गयो। जिंदगी बच गई, अतना वो 420 आदमी है जिजवा, वो बेचिए, जिंदा आदमी के बेचिए आवे कहो, बच लागे न हमको बेच डार दे। साला आवे तो हियाँ तो का आवे तो इनका गाँव में बांध के ना मारेन तो बतायो भैया। बांध के उनका फुटकर में बेचब। कोई से बतायो ना गाँव में यहाँ कि हमरे साथ यू कांड होई गवा। नहीं, नहीं, न बड़ी बेइज्जती हुई है यार। अरे दादा रे दादा। भैया, पिछली वीडियो रहा है ठग दोस्त वाली। हाँ। ऊपर कमेंट आए, हम पढ़े दे रहे हैं, ठीक है? पढ़ दो यार, तब कमेंट पर जब पढ़ियो तब है दूसरे लोग कमेंट करिहैं। हाँ, तो ये जो कमेंट है, जो लोग वीडियो के यहाँ शेयर करिन है, लाइक करिन है अपन, और चैनल हमरा यूट्यूब वाला सब्सक्राइब कर लीन है। अच्छा, उनके न कमेंट आए? हाँ, उनके सिर्फ नाम पढ़े रहे हैं, उनका नाम है कामराज आर्या। हाँ। ये भैया लिखत हैं, आप लोगों के वीडियो बहुत अच्छे होते हैं, आपकी भाषा उसमें चार चांद लगाने का काम करती है। मैं शाहजहांपुर से नियमित आपके वीडियो देखता हूँ। अच्छा। कामराज आर्या भैया, तो बहुत बहुत शुक्रिया भैया, और ऐसन कमेंट करत रहो, सपोर्ट बनाए रखो, ठीक है। अगला कमेंट है भैया सुशील मौर्य जी का, लिखत हैं, भाई जी आप मेरा कमेंट कभी नहीं पढ़ते हो, हमने कभी नहीं सुना हमारा कमेंट पढ़ते हुए। मैं यूपी से सुशील मौर्य बोल रहा हूँ, कभी कभी हमारा भी कमेंट पढ़ लिया करो। सुशील मौर्य भैया, सबका कमेंट पढ़ा जात है, पूरा वीडियो देखियो तबे पता चली कि का कमेंट पढ़ा गया है। नाम पढ़ा गवा, तुम कहियो कि वीडियो ना देखियो, हाँ। तो कहियो कि हमरो ना, फिर अभी नहीं नाम पढ़ा गवा, तो भैया एमा हमरी गलती नहीं। एक और कमेंट बहुत प्यारा आवा है अंकिता राठौर जी का, लिखत हैं, आपके वीडियो की खास बात यह है कि पूरे परिवार के साथ बैठकर देख सकते हैं। मैं अपने पूरे परिवार के साथ आपके वीडियो देखती हूँ, ऐसे ही आगे बढ़ते रहिए। तो अंकिता राठौर जी, बहुत बहुत धन्यवाद और शुक्रिया सपोर्ट के लिए। और हमरा यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो फंजोएल टीम नाम से, या फिर ढूंढियो अजीज कॉमेडी बोल के, हाँ, तो हमरा चैनल आ जाए, ठीक है भैया। तो ये वीडियो को लाइक जरूर कर दो, दोस्तन के साथ शेयर कर दो।